अनिलवा? हाँ। चल यार, हियाँ कौनो काम धंधा नाहीं बचा यार, पढ़ाई लिखाई बंद हो गया, चला चली बम्बई यार, घर वाले भी खर्चा पानी नाहीं देते हैं। हाँ यार, खर्चा पानी बंद बा, हमहू सोच रहे थे कि चली इतना दिन से यार, यार, साले सब बंद इतना है। यार, पैसा कौड़ी काम लागत है, घर वाले कहते हैं कि कौनो कमो नहीं करो तो का घंटा पैसा दे दी। दिक्कत तो है ही है, घर के ऊपर बोझ तो बना है यार। हाँ यार, मोबाइल के रिचार्ज, खर्चा पानी, मोटरसाइकिल पेट्रोल उट्रोल, साले के यहाँ पैसा ही ना है। दिक्कत तो खैर है ही है, लेकिन अब का करें? मूड़े चलबे? अब हमरो मना तो कहा था कि चलो घूमी आवा जाए। हाँ? हमरो मना कहा था। हाँ? चली यार, आओ चली। चलो, कहीं घूमी उमी आवा जाए, ये बहुत बहुत परेशान हो गया। बम्बई चला जाई तो हुआँ एसी रूम में एकदम चला जाए, पहले टच खरीदा जाए, पहुँचते हैं। टनटनुआ, हुआँ आवा जाई तो फोर व्हीलर लेके गाँव पे यहाँ तो चक्कर। मोबाइल, आईफोन और फटा फटा वाला पैंट लिया जाए। एक चक्कर अगर गाँव में हल गयो ना तो चक्कर देखिए सब कि हाँ, हाँ, ये तो बिल्कुल, अब बढ़िया परफ्यूम वर्फ्यूम मार के घूमा जाए। 2 महीना, 4 महीना कमाओ जाए, भाग जाओ जाए, चला। घर और आज बनाई दो चक्कर की देखे वाले कहाँ सारे कि यहाँ लागत है कमाई। हाँ, हाँ, बिल्कुल, जाने कि हाँ, दोनों दोस्तों गए हैं तो कुछ कह के आए। एकदम बुलेट उलेट से चला जाए, एकदम आईफोन आईफोन लेके एकदम बढ़िया लंबी चौड़ी में यहाँ। देखे चक्कर कोई बता पहले आईफोन ही खरीदा जाए। आईफोन खरीदा जाए। हाँ, पहले आईफोन खरीदा जाए, उसके बाद में कुछ गद्दा उद्दा पे लेटा जाए, एकदम मखमल वाले सोफा वोफा लगाई के एकदम, और सब खावा जाए सामान बढ़िया बढ़िया जौन हो सके। हाँ, यहाँ बहुत परेशानी तो है, घूमा जा। हाँ यार, तो का प्लान है, चला जाए? हाँ, चलो भाई, मना तो हमरो, चलो घूमी आवा, घूमी आवा जाए। हमरो मना कहा था यार। चल यार, चली बम्बई उम्बई, टिकट उकट निकलवाओ यार, एरोप्लेन कहीं चला जाई ना, और वहाँ रुक माई पैसा वैसा एरोप्लेन से आवा जाई, वो बम्बई में रहा जाई सारे का कमा जाई, 1-1, 2-2 लाख तो हमेशा जेबिया में पड़ा ही सारे का। हाँ, वो तो सही है। यहाँ जौन सबे देखावत है कि हम टच चलाई थे, 10-10, 20-20 हजार वाला आईफोन लेके आवा जाई। लेकिन पहले टच लिया जाए। टच लिया जाए, टच लिया जाए। चलावा जाए। या पहले बैंक बैलेंस करो कि यहाँ मारे आओ तो तुरंत फोर व्हीलर लेके दबाओ को। बोले जेकरे मुंह पर मारो फट दे। देखा तो साले आजकल जेकरे पास पैसा है, कौड़ी है, रुतबा है, उनका आजकल इज्जत है। इज्जत है, तो भाई बनावे के है, एक चक्कर निकल ले बम्बई ना, अच्छे अच्छे गाँव में तो देखिए। हाँ, वो तो बात सही है। हमरो मना है, सोचे थे, चलो भाग के हाँ, कुछ दिन के बाद, कुछ दिन ना रहबो ना, तो हमेशा के लिए देखिए सब यहीं आके फलनवा आवा है, चलिए देखी, ये फला फला कैश लेके आवा है, रुपया लेके आवा है, चौपहिया लेके आवा है, देखे, इज्जत दी है, चक्कर फलाने आओ बैठो, या कहीं हमरे घर चलाओ एक चक्कर। वहाँ कौनो भी काम किया जाए, कौनो पैसा भाई दिया खाता है, सब एक कमावा दिया खाता है। जवन काम मिल जाए हो, लैट्रिन बाथरूम में सब कहीं किया जाए। सब करा दे, पैसा मिले खाली बस। यहाँ सारे खोपड़ी खराब है, यहाँ रुपया ना कौड़ी ना इज्जत है। और कुछ दिन रुक गयो बाहर, पैसा जैसे जेबिया में बाबा, अच्छे अच्छे लोग इज्जत सुलूक मरिए तुरंत। हाँ, हाँ। चलिए, अब की पैसा वैसा कमाए का आवा जाए बढ़िया से, और एरोप्लेन से आवा जाए अब की। और पैसा कौड़ी लेके, टच मोबाइल लेके, अब की दिखाई सबका जितना आईफोन प्रो लिया जाए 11 वाला। जितना जने उड़त है इस समय गौवा पे यहाँ, धुनगा नजर आई है, चक्कर आई है गौवा पे यहाँ। हाँ, हाँ, सही। यहाँ सारे के राहत राहत यार, बहुत दिमाग खराब हो गया, इतना परेशानी सारे के यहाँ। नहीं तो चलना पड़ेगा दोस्त, नहीं तो यहाँ पे इतना इतना गिरा दिन आ गया साले का कि केला खाते खाते तो हमारे दांत छिले जा रहे हैं। अच्छा, हाँ यार। वही कहानी मेरी भी है। क्या? मखमल पे चलते चलते मेरे पैर छिले जा रहे हैं। हाँ यार। उठ, उठ, भोसड़ी के उठ। तुम्हारी बातें सुन सुन के मैं झाड़ियाँ चली जा रही है। इधर, तुम्हारी क्यों चली जा रही है? तुम्हारी का चली जा? का दिक्कत है? हमने दोनों में बतवाई। तुमको क्या दिक्कत है? तुम्हारा का दिक्कत है? तब है ना, मेरा मार कोई कहा सुना नहीं है? जा बैठो, अपन काम करो, कोई तुका कहा सुना नहीं है? बात करी, हमने जाई तो तुझसे का मतलब? छोड़ दे, छोड़ दे, बोला। यार। चला जाओ। या दूर ना गई है। या कमाए का आएगा ना बम्बई से। तो अरे सबसे तेल लगाई कि भैया मिल लो। चला जा, घर में खाए। अरे भैया, कहाँ? गाड़ी साफ करिए, तारे सब जैसे गाड़ी साफ कर बम्बई। चला जा, बम्बई से आइए। अरे का भवा, का भवा? ये गाड़ी साफ कर। नहीं जाना था? नहीं जानी थे। मंगरुआ के पुतवा है, मंगरुआ के पुतवा। ये? मंगरुआ के पुतवा रे, हम फोन में बतवात रहे। हाँ। अब फेंके लंबा चौड़ा फेंके है, तो हमने लपेटी थे, लपेटी थे, ऐसे, लपेटी ऐसे। थे। हाँ? अरे कहा था मखमल में चढ़ के गोड़वे छिले जा रहे हैं। अब कहा एक मिला कहा था है ना? हाँ। घिरौना पुतवा। हाँ। कि केरा खात का हमार दतवा हिले जात हो, घर में खाए खाइए ही नहीं है। हत तेरे दलिद्र सालों के। साल केरा नाखी ना देखत होई है। अब अरे ना यार, प्लेने जात, प्लेन से। अरे कुल रोडवा में ही के सड़लका, सड़लका बेचारे बीनत है कुल। अरे तुम ना आए रहे हो बेचावन तो सुन सुन के पगला ये तो तोरे हार्ट अटैक हो जात। तो फोनवा ना कह पाए रहे हो तू। अरे सुलुक दोबारा सुलुक बड़े लाग रहा हमरो वही जान मारे चाहे कुल का। हाँ, मारे। अरे अब का बताओ, और मुँहे लागत है, वो कहते कि लौके तो गाड़ी सब पाई। गाड़ी सब को गाड़ी। खाए खाइए ना है, गाड़ी सब को आए। बताओ हाँ। हाँ। आई यहाँ पे, यहाँ बगिया में हमरे तो बताए उनका हम। आवे जो। अरे कुर्सी रखा रहा, हम बतवाते हैं, हम सोचे ना आई गए तो बैठ जाए, जुड़ाई लिए। हाँ। और हमरे बगिया में बैठा हो, हम एक फेंक फेंक सुनावत है कुल मिला। से जरा वो घर में खाए ना, चला जाओ। फेंकू चल है बहुत बड़े वाले। बैठो तो, कहाँ रहे बच्चा? अरे, ऐसे अरे यार। देखा यार। हाँ, का करा जाए? कचाई गए यार, बेचान भैया, कचाई गए, पकाई दिन कुल यार। बहुत बेकार मनई है कुल हो। मने बताओ, मखमल रजाई और गद्दा घर में ना होई, मखमल चल चल गोड़ छील ली। हाँ। हाँ। इतना बड़ा करोड़पति बन गया। का बताई हम, हमें लागत है कि अगर बप्पा उनका चंदा ना मांगे तो हमें लागत है टिकट ना पाई, प्लेन से जात। अब ऐसा ना हो कि चले जाए कुल। कैसा चला जाइए, घर में खाए खाइए नहीं, टिकट पैसा 2000 रुपया लागत है, कहाँ जाइए? अरे कवन पता के जाने कहूँ ब्याजी वाजी कुल ले लिया तो? पैबे ना करिए। आजकल कोई रुपया देते तो पहले जरिया देखते कि हमें लौटार पाई कि ना लौटार पाई, ये आशा उम्मीद बनाए कि जाए कमा दे। ये तो है, लेकिन तू बम्बई जात है ना। अरे तो बम्बई का हुआँ हलोरा रहत है? के जाने जनता। एक जन से सुन लियो, एक जन से कहन फोन लगान कि भैया रिचार्ज कर दियो, तो लंबा चौड़ा भाषण जान तो का दीन? का कहे? कहिन भैया बहुत कुछ यहाँ करे के पड़त है। हाँ, आपन बाप, महतारी, परिवार, घर द्वार और व्यवहार और बोले तो अपन प्यार, मतलब बहुत कुछ हम त्याग कई के तब हियाँ पड़ा हन, तब जाए कहूँ रुपया 500 दिन भर मरित है, 6 बजे से 6 बजे तक, तब देखे के पाइत है। और तू फोकट के रिचार्ज करके तो मनो यहाँ पड़ा है, मूड़े पसीना गाड़ी जाता तो बम्बई में आवत है। लेकिन हमें प्लेन प्लेन जवन करत है, पता चल जाए वहाँ लैट्रिन सफाई है। तू सफाई करत है उनका दोनों मिला, का बात है? सफाई नहीं करते, हमें शक लागत है। ई कौन, अम्मन कौन शक लागत है? अरे काहे नहीं शक लागत है? का जाने चला जाए कमाए लावे तो तुमसे कपड़ा धोइहैं, हमसे गाड़ी पोछइहैं, ड्राइवर बनइहैं, कितना बेइज्जती हुई हमरे सबके बताओ। मैं बेइज्जती कहाँ रे, साले कमाए का इन न पइहैं यार। अइहैं पक्का है, अइहैं। मैं कुछ न कह पइहैं, तू देख लियो। का अइहैं? अरे मैं सात जन्म में ना अइहैं, कह दिया ना, अइहैं तो अइहैं। अच्छा उठ, उठ जा, हमें तो लागत तहीं भड़वा देबे उनका कुल। भाई तो कही थे। जाबे कि ना? अरे कहे तो पड़ोसी ना बता। आए ना आज के बाद में तू तक बोल। वो मोबाइल में कौन सी जोड़ा यार मना? मेहरारू से बतवा दे, मैं खंडमंडल कहीं नहीं पाए, घर द्वार छोड़े बगिया में आए रहन बतवा जाते, बताओ हाँ। हे भगवान, इनसे ना भेंट करायो, दुनिया से करायो।